तू चाहे अपने माई से खियवावा, चाहे अपने मौसी से, लेकिन एको आलू यहाँ छूटक ना चाहिए। छूट गया तो का करबा हमार? ढेर बोलाला रे, जब देखा तब। खाना खाई भैया? हाँ। अब खाना खाई ले, अब चल के आलू खन ले, आलू खन के पियाज लगावे खाओ, ठीक है? वो दैया पारी दूसरे खन ले रहा ना, तो अब की बार ना खन्ने खाओ, ठीक है? अपन आलू खन्ने खाओ। दूसरे खन्ने के ना? नहीं यार, हम कथी आपन खनबा आलू, अपने में पियाज लगइबा। तो दूसरे में लग जाए तो कौन बुराई है में? तो दूसर केहू खन्ना देई बदवा में, लगाओ तो लगाए देब, अपने हाँ, खन्ना खन्ना देई। अब चला कुदार उठावा, अब चला खेते में। हाँ, उठा, चला। अब हमार यहाँ मुँह ताके आल है कि हई खनबा आलू बिनबा। का बीना थी खने तो तू बीना ना। भाई, हम खन्ना थे, तू आलू कुल बीना। हाँ, चला। हाँ, ई कुल आलू देख ला, इतना बड़ा बड़ा आलू है, एको आलू इधर उधर भयल तो खाना तोहार बंद। बंद हो जाई, हमसे का करे के? हाँ। बहुत बंद हो जाई। हमार के बंद करी? हमार माई बंद करी। तोहार माई बंद करिए तो हम तोहार बाऊ बंद कर देब। हाँ, कैसे बंद कर देबा? खेते में एको आलू छूटक ना चाहिए, एको छूट गयल तो तू जाने। हम देखा कुल मेड़ी का आलू खन्ना थई। हाँ। तू जौन कि कुल आलू बीना। ना बिनाई कौन फर्क होई? कुल एको आलू अगर छूट गयल तो समझ ले एको मुक्का बाहरे ना जाई, कुल पीठी बैठी तोहरी। हाँ, तो छोटकू आलू के भुजिया बना छुआई तब अपने माई से। तू चाहे अपने माई से खियवावा, चाहे अपने मौसी से, लेकिन एको आलू यहाँ छूटक ना चाहिए। छूट गया तो का करबा हमार? ढेर बोलाला रे, जब देखा तब। नहीं तो। पटका बेहिठन, खेतवा के डड़वा पे पटक दे का ऐसे ही? अरे माई! के कोट ओट तब खनाई। तो हम्मा काहे का रे कुटिया जिन निकाल? नहीं तो निकाल दब। हाँ, निकाल देती ना, ठंडी लगी तो कहीं बीमार होते तो ही सुई दवाई करवाई। हम ना करब तो के करी हो तोहार दवाई? और माई करत। आई ले जा, एक जगह रख दे अच्छा से। हाँ, तो फेंक दे वही। अब ई कुल जौन कि आज पूरा खन देवे के हो। करे, हमने आपन खन्ना थे कि दूसरे का? ना पता के करे। हाँ? ना पता के करे हम खन के। खन के कुल आलू उठा ले चला घरे। जे आई ओके समझ। तू समझ ले बा? हाँ, चला खना। तोहार बाबू नेता हन का, समझ ले बा? हमार बाबू तो नेता बा, है ना? चला अब, तब जब तू कहता है तो कुल आलू खन्नत है, खन के उठा ले चला घरे। हाँ, खन, हाँ। हमार बाबू एसपी है, चला। एसपी है? ला, कुल बिना आलू, देखा, आलू। अच्छा, सड़ जाई दे। देखा। कहाँ जी? देखा भैया लोगन, कितना बढ़िया बढ़िया आलू निकलत है। यह जौनपुर का आलू, जौनपुर का मुरई, जौनपुर का आलू बड़ा फेमस बा। देखा। ललुआ लौकत है। देखाई दो, तहूँ तहीं देखावा जौनपुर वाला आलू। देख ला भैया लो, जौनपुर का आलू। खड़ा होके, खड़ा होके देखाई दे। देख ला, जौनपुर का आलू कितना बड़ा बड़ा बा, देखा। जौनपुर का वाली आलू। ये है जौनपुर के चला भैया। आलू है जौनपुर के। अब इन्हें सबके कह दे, अगर बढ़िया लगल होए वीडियो, लाइक करना और सब्सक्राइब कर दे और घंटी जरूर दबाए दे, बड़का घंटवा। तब जितना वीडियो डाला तब तोरे मोबाइल पे सबसे पहले पहुंची। चला भैया, जय राम। जय हिंद, जय भारत।